बनवाई दे क्या? चाची, तोहरो होई यहाँ, बताओ। नाही बहिनी, हमारे ना। कहत ही। हमें तो बस खाली सुइये चोके के, हम सोचत है चाहे जेकरे होए, हम लागी, हमार पगार बढ़े, कैसे सरवा 2 रुपया मिले। ताई बहिनी चोक त ताई देवी, पिराए तो दूसरे का न रे। अरे, हाँ, बताओ, ए काकी, ना होई यहाँ होई तब वो लगवा लेते। आए। सड़के के किनारे घर दुआर जगह जमीन लेहे, अफताई दुनिया का बात है। बतावा ले, अब हम जमीन हम लेहे अही, चर्राय दूसरे का, आ हमरे लड़के बच्चा यहाँ, हमार बिटिया बेटवा यहाँ रोड किनारे टहरी हैं, डोली हैं। ए, ये नाने दाई जरन के गाँड़ सोलगत रहे, फलाने बिटिया हे जाता, फलाने बिटिया हो जाता रे, तोहरे मौते किराना पर आए। हम रोडे किनारे जमीन लेहे हई, बनवाए यही, चाहे दुतल्ला बनवाए, चाहे चरतल्ला बनवाए, तोहसे का मतलब बा? तोहार से का करेजा फाटे? तोहका भूज दे जरिया, तोहरे मौते किरौना पर आए, दहिजरू का पूते। बाप रे बाप, हे नदी के गाड़ू, निके रहा बेटिया, निके रहा, दूध नहा पूत फला एक किनारे दो से जोड़वे, लाल दे बहनी, चली माटी जगाई रे। का है अम्मा, अब का बहनी? तो हाँ। कैसे चली? चले अम्मा, ऐसे ही। हाँ। कहत रहे अम्मा। हाँ। जवन ककरिया बोए हऊ। हाँ। बियवा बेचत हो? बियवा तो बेचित है बिटिया, बेचित है। हे दे बहिनी, हाँ। बड़ी मेहनत होत, रनिया बहुत मेहनत होत। हाँ, हाँ। तोसे बताई बिटिया, दिन रात बज्जर करेजा करित बहिनी, हाँ। बज्जर करेजा कह के तब इतना हम जान ले बनाए है। हाँ, हाँ। कवन लड़क पूता है रे, इतना ने मार हल्ला के है? कवन आ? जरूर पूते नहीं थे। रतिका दूध बात बतियावे लागत, गप गप, गप गप। ए भगवती धरे लोगे, आई, आई, बगले, बगले, मरिया भतर, भतर के हे रही। कहत रहे अम्मा। हाँ। तब पर साल कितने के बेचे रहे? पर साल हे देख बहिनी, हम झूठ न बोला, हाँ। तोसे हम कुल जवन है, 50-55 हजार खाली बिया बेचे रहे। हाँ। आई तब का, ये, हे देख, हाँ। जवन आगे हम दुकानी पर के ओसार लटकवाए ही ने, हाँ, हाँ। पतरा धराए ही, हाँ, हाँ, हाँ। कुल उही के पैसा के आ। आय, हमरे हाँ, माई। इहाँ से उहाँ ले। उहाई बहिनी तोहसे बताई रे, बोलत रहे है हाँ, हाँ। कि रोडे किनारे जमीन हम लेहे, हाँ। हम आपन बनई चोनई, हाँ। आ दूसरे काहे करेजा फाटे, सही दूसरे बात। काहे जर बुताए। ऐसा ही अम्मा जान लिहो ना, हाँ? ऐसा ही अम्मा हमरो कामयाबी देख के कुल ऐसा जरत है, दिया गैया फाटे बरधवा के। अहे देख जानू? बेटी, हम कहत ही हाँ? कि बिटिया हमार पढ़त लिखत, हाँ। हम पढ़ावत लिखावत ही, हाँ। हमार जाता, घूमता, टहरता, अरे तो हाँ। नाने दहिजरा पूते आपन, आपन देख न। ए मेहरारू हुए तो रहे बैठा आपन देखे, मनसेधू हुए ये नाने आपन देखे। कवन भतरा भूजी रही अम्मा, ऐसे कहे ए, देख, ए भाई, हाँ? आज के दुनिया में केहू के देखे वाला ना ई है। बात है अम्मा, हाँ, बहुत जवन सही कहे है। के बहिनी साफ कही। हाँ, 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 हाँ। हे देख, हम जवन कहे तवन साफ कही। हाँ। हम तो हे देख बुढ़ाई बेरी कतौ डोल हिल त पाइत ना। आ हम का करे बिना कही, हाँ। हमरे झकात आई न रहै। हमरे पूत भतार न होय, हमरे नाती पोता न होय, हमरे बिटिया बेटवा न होय, तब न जाए दूसरे के हम निहारे। सही बात जे है। हमरे खुदे भगवान देहे हैं, तब हम का करे बिना जाए दूसरे के निहारे? अरे अम्मा, हाँ? जनतू ना, खाली बस कुल चिन्हत चिन्हवा आय अपने से ना गाय, ना घाय तो दूसरे से कह दिन वो है ना। हाँ? अपने से ना घाय तो दूसरे से घा पाई है। तो कैसे चली बहनी, बताओ हमें तय। हे अम्मा, हम चली रहे। हाँ। और आज के कुछ पूछे आए रहे। बताओ, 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 काहे ना रहे अम्मा, जवन उ होत है वो, दिवलिया के बाद में भूख जात है, उ का कह जात है? गोवर्धन पूजा हो, नहीं, चौथ। नहीं अम्मा। देवलिया के बाद छठ पूजा छठ वारे, पूजा हाँ, अम्मा, छठ भुला पूजा। जात हमरे उहे। हाँ। कहत रहे अम्मा, ऐसा रहबू? नहीं, आए हम तो रहबै करी, तो रहबै, काहे ना रहबै? उहे ऐसा अम्मा, रहब। हमहू रहवैया है अम्मा, तो हमरे जवन जेठान बाई, हाँ? हाँ। ए भैया गाड़व, कहत हइन कि तू छठ भूखबू, अपने कभौ ना आए भूखी, तो तू नई नियम नियत खोलत ये हऊ। देखिए बहनी, हाँ? देवी देवता बिना हाँ। नया और पुरान ना देख जाता है। हाँ, देवी देवता बिना नया पुरान ना देख जाता है। अब तू भूखबू अपने पूते भतारे भूखबू, हम भूखब अपने बिना भूखब। लेकिन अम्मा इतना हाँ। गरियावत, इतना गरियावत, हम का करी? वो बहनी गरियावे, लेकिन एक बात नहीं है। हाँ। एहमा बड़ी साफ सफाई करे के होत है, बड़ा तेवर करे के पड़त है। काहे हाँ। लेब अम्मा, सफाई, सफाई। हाँ। कुल कचार पछाड़ देबे, ओढ़े कचार। बिस्तरा, हाँ। घर दुआर धो, पोछा, हाँ। साफ सुथरा करब। कुल कराए। हाँ, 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 हाँ। कुल ये हम करे बहनी। आ हे देख, 3 दिन पहले से ना, हाँ, हाँ। जवन कुल करे के होत है। हाँ। एक दिन हमरी जान साँझ के टाइम में दिन भर ना खाए के होए। एक दिन लौकी भात खाए के होत है, एक दिन जवन है खीर पूरी खाए के होत है। खीर पूरी। हाँ, तो बिहान पे जवन है, बिना पानी दाना के रह जाए। अच्छा। हाँ। रहब अम्मा, हमहूँ जानू। रह हे बिट्टी, रह। छठ माई हे दे, छठ माई जान ले ना, बहुत नगद है, बहुत जुड़वावत नहीं है, जान ले। ए काकी। आपन बनल। का बिटिया? सुना है तोरे लड़किया होइया बा? अहे, का रे अनेर आए है, सुई लगावे के बुढ़ाई, बुढ़ाई बेर के कवन जरा कहत रहा रे? बिटिया बा, रुका। हाँ? रिंकू विश्वकर्मा। हाँ, ई तोरही घर के नाम हो ना केहू के? हमरे बेटउआ के नाम हुआ। हाँ, तोरही घर के बाटे, देखा, 3 महीना के लिए, 3 महीना चला, तीसरा महीना। ए बहिनी, उनकर माई है, देखा लिखा मेहररुआ के कि माई के। अरे, का नाम बा? रीता देवी। हाँ, उहे पतोहिया का हमरे। अच्छा, पतोहिया। आय, धिया तो हूँ भल बा, बुढ़ाई बेर कहाँ होए रे। बोलावा, बतावा, हाँ। सुइया लगाए दे, हमें बहुत लेट होता, हमें जाए के बाटे बहिन। वो तो नहीं हरे बहिन ना। दो बात रच के बतियाए सोहताए न ले तू। अरे काकी, का बताई, हमें बतियावे ना, बोलावा जल्दी। ए देख बिट्टी, घामे बतासे आई, पानी मंगवाई दे क्या? काकी, तोहरो होई यहाँ, बताओ। नाही बहिनी, हमारे ना। कहत ही हमें तो बस खाली सुइये चोके के, हम सोचत है चाहे जेकरे होए हम लागी, हमार पगार बढ़े, कैसे सरवा 2 रुपया मिले। ताई बहिनी चोक त ताई देवी पिराए त दूसरे का न रे। अरे, हाँ, बताओ, हे काकी, ना होई यहाँ होई तब वो लगवा लेती। आए, हमें ना होगा। नाही बहिनी, हाँ? ई भतार के गाड़ी आवाज हमेशा बोलत रहत है, उल्टा सीधा। बुढ़ाई बेरी हमरा काकी का मारत ये देख, बुढ़ाई बेर हमरे से खोए रे। अगर अम्मा के लगाऊ बहिनी, तो हम लगवा लेबै। अरे बहिनी, ये बात अनेत के रे। करे बुढ़ाई बेर लड़के हो रे हम। का बहिनी? तोहर गोड़वा धले 100 रुपया हमसे ले ले, सुइया लगवा ले। अरे, हमार हमें लगवा ले अम्मा। हे भैया, हे देख। ना समझे, हमार बात सुनो पहले। हम तुम्हें एक सुई लगाए, तुम्हें 1500 रुपया लगे। तो 100 रुपया तुम्हें ना, 1400, 300 हर बार दे दे, किराया भर के 1000 हमें बच अरे, हमार रनिया सुन तक जी। अब बताओ, करे दुनिया गाँव देश हमका कवन गारी दे रे? हे काकी, का सही थोड़ी न लगावे। सुइया लगवाए ले बस। तहर नमो, तहर जैसे ब्लडवा ग्रुपवा ले ले, होई जाए। पागल भाई है रे। अच्छा, जा तो जा थे दूसरे घरे, रुका। हाँ। न लगवाए जे नाही भीतर जे हमरे पतोहिया के लगाई। जे, अब हम बोलाउब नहीं, तू बैठी है लगवाए तो है, ले तो हम तो हाँ। छोड़ के का करबो यही, जानू? वह रखावत रहे बैठे, तब ते चली आई है कहीं की। कहो है अम्मा? हाँ? कहो है, पूरा हाथ वाथ की तो है। त कहत ही, हे बिट्टी, पतोहिया हमार बा घर में लगाई। एन तो कहत ही काकी नैहरे गई। नैहरे ना गई है। कहार पतोहिया गई बा का काकी? हमार पतोहिया गई बहिनी। अच्छा, तोहरे के नाई पूछत रहे, अब रीता देवी लिखा रहा। अम्मा, रीता देवी तोहरे नाव हो ना? रीता, हे बहिनी, हमरे पतोहिया के नमवा उहै या। चाहे बहिनी नहीं लगा, चाहे पतोहिया के। करे नमवा से होत रे। ए, तो हम इंजेक्शन निकाला था। अरे, ये तो बिटिया। का? अरे, रहा दे तो बुढ़ाई अरे, हमार लिस्टिया मत गड़बड़ावा, जात है। हाँ, उहे अच्छा, हे काकी, और केहू गाँव में लगवइया बा, लड़के उड़के होइया बा, बतावा। के करे बा अम्मा? केहू खोज बतावा, जाई लिखी। सुन रे, फुलैया बहुत त होइया रात एक मार पेट फुलाए के टहरा था रे। हे अम्मा, उ भात खाए बा। भात खाए बा। सुनरिया, भात खाए त कान के कर पेट इतना बहरिया चल रानी मोरी, तोहन लोग समझ नाई पाउतू बात के। भात फूत वाली के नाई कहा था यहाँ। जौने लड़किया होई, जौने 3-4 महीना खाए हो। सुन हमार, पाल्टू को है पतोह रही, भुलैया बात बताई, सुना, रानी मोरी, पहले वो बतिया सुना। आज गए रहे एक जनी घरे में पतोही के लगावे बिदा। हाँ। बहिनी उनकरे बिटिया वही के रहा 3 महीने, कहा थे हमार पतोहिया बा लगाए द। जब बहिनी मुँह खोल के देखे तो इन्हें तो देखे प्राइवेट में पढ़त रही। हाँ। हम कहे बहिनी बिटिया ई का हाल कर दिए हो, हम तो तोहरे संगे पढ़त लिखत रहे, आज यहाँ तक पहुँच गया। डॉक्टराइन हो गया। हाँ, डॉक्टराइन ना काकी, डॉक्टराइन हो गया। ए देख, पढ़ी लिखी ना, डाटा रे हो। हाँ। ये डाटा ना हो काकी। तू काहे हेतका बिटिया? हाँ। अपन ही आटा डाटा रे, जवन के होवा। मोरे लोग के जमाने में अच्छा, उनकरे बिटिया के बतावा, नाक कटाई के बैठी हैं। अरे, कौनो अच्छा करतब करे होती, देश दुनिया का कहत, हम सोचत, जब जवान जवान होवावत हइन, बिटिहिन होवावत हइन, त अइसन काकी काहे ना होवाए सकत? का रे, हे बिटिया, उल्टा ही तई कहत है। आ काकी महतारी आज का जमाने में अगर चले होवाए, पेट फुला के टहरे, करे देश दुनिया रानो परोसी गारी दे। दोनों लोग के लगे हमार फायदा ना बा, हम जात हई। हाँ। तू लोग एक दुई चुगली, चुगली वाला टीम चलावत रहा, कौनो दिक्कत ना बा, काकी जात हई। आए कौन है भैया गाड़ी, भतार गाड़ी चुगली के है, है रे, कौन कहे से? हम सभी बहिनी अपने कामे काज से फुर्सत ही नहीं अपने से। आए? बतावा। लोग के लगे बैठत तो हमहू बिगड़ जाब। जाई अपन धंधा रोजी अच्छा, जा, जा, बिगड़ जाता हूँ। जा। प्रेमन बतियात रहन, कहाँ चुगली वाला ऊ चलावा। जा भाई, अच्छा काकी, ए काकी, सुइया लगवाए दे। अच्छा, लिन जाऊ, आए हम सुइया लगावा। हटा बहिन। हाँ? हाँ भाई। दू छवा ऐसे मायने रखत करती बहन। आए देखत ना यहू है। लगवाई ले बुढ़ाई चली, बेर हम आफत करवाई चलता है। जा, थे अच्छा। जा, जा तू। जा, जा। बाली भाव, आए बहनी देखत आहू है। आ कौने फतरा गाड़ी कहे है हमसे चुगली हो? केहू के यहाँ न आना न जाना, हाँ? हम तो यही के नाते बहन तोहसे बताई दे दुल्हनिया, छोटकी, तोहसे बतावत है, यही के नाते कौनो दुआरे बैठे ना जाए। ए अम्मा, हाँ? अब जमाना ना आए, केहू के घरे दुआरे बैठे जाए, कहत रही। इहे गए मीना के मम्मी की है। हाँ। मीना के मम्मी की यहाँ गए तोहसे बताई बहनी, काजी अपन काज करे फुहर में बोला रहा। आए तू हमरे नौबत का तोहरे खलिहर है क्या? नहीं बहनी, केतना फुर्सत बाटे। हम इनका खलिहर बाटी है। का करे बिना जाई है? हाँ? ए बहिनी, तोहरे ककरिन देखित बहिन, हम बताइत नाई। हाँ, अम्मा, हाँ। कहते बहिन कह दिया, अम्मा खाओ। तो बहिन, अम्मा, आ जाए, हागा छी तोहरे खेत के लिए। अब बोल तो आई, आई, आई। ये देख, ए बहिन, इन्हने के ना, कौनो लाज, शरम, हया त बा नाई। हाँ। इन्हने करे का? अब अपन हागे हागे जाए, अब अपने पूते भतारे परोस परोस खियाए, 10 जने के, अब मन से धुआं होए, तिनकर पूत भतार मर गया मेहरारून का, और मन से धुआं होए, तिनकर हैया धर का मांस लान के मौते खिलौना पड़े। उहै बात ना, इतना जौने के हगवास ले आ गए, अरे लैटरिन बनवाइ ला, हगा खोब तीन दाएं गोड़ फेर उठाए, ए देख, जब केहू का करे लैटरिन बनवाई है, आ चूल्ही में नहा के परोस देई है, हाँ? चूल्ही में नहा के दे देई है, बतावा। 10-10 छउआ खाए खाए अड़ा सड़े से आई है, आ कुरा कुरा चली जाई है, हैं? ओ नहाने के लाज शरम ना है। हया बेशर्मियन के नाई ने। उहै बात है ना। हाँ, उहै हमारे में हगाई अम्मा, तू बर्दाश्त कर तो, हमारे में हगाई छटवा उपार के हम मंगिया के बरवा बीन ले, हम ऐसे छोड़ दे भाई। ये भाई, सुन, हाँ। अब बुढ़ाई बेरी हाथ गोड़ जीव जांगर पे काम करत ना। इही एक तरह से बैठी बहनी पों, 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 केतना कह रही रे। बताओ मैं। अब कोनो सुने वाली नहीं, हगस कोनो बात नहीं। हाँ। तू ही पो, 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 पो कर रहा। भाई, पुताई वही कहत हूँ ना, हम रोडवा के किनारवा घरा बनवाए के जान ले पछतात है। हाँ, घरा का जौन है दुअरवा रोडवा बनवाए के पछतात ही है, हम का बतइबे के। जितना उबियाई गए जान लिहू तोहसे बताई, हमार जान आते आई के बात है। हम का करबू? हमार इहे जियरा तो चली आओ, बाइस्कोप में हवा लेवाई, गाँव में रहू तो वहीं सांसत में रहू। गरियावत जात हो तू लोग, हमारे रहे खेतवा में। अच्छा, आ ई बतावा। हाँ, बतावा। कहो बहिनी। सुन लई तोहरा। तोहरे का खेत ना, तू अनाज ना खातियो? ई बतावा, उहै हमारे खेत रहा है, बैठे उठे की। का तू केहू खेत में ना जातू? हम ना नहीं बहिनी, हम सभी केहू खेत में ना जाए। आई से फलाई। नहीं, बिना खेत में जा तू लोग। भुजाइनी के तीसर भाई आई ने, आई हम। का तू लोग अपने घरे में हग ले जात है? ए, देखिए बहिनी, बेटवा भतार के कमाई रही है, दू दू ठे लैटरिन बनवाए है। तब का? हाँ, केहू के ना चूल्ही में ना बैठी। अच्छा, ई बतावा, आज तोरे लैटरिन हो गई, एकरे पहिले का केहू खेत में ना जात रहू? हमरे भगवान खुदे 52 बीघा देन, हमार ससुर पुरखा पुरनिया खुदे बनाई के हैं। केतना 52 बीघा दे दिया, लेकिन कि दूसरे खेत में जाए पर हगे के, हगे मुँह तक जाए के पड़ा था, बाकी अरे चला, चला। घास भूसा करे तै जाती क्या? तै जाती जो नाही पूजा। जब तब दुल्हनिया तनी देखा कर, सरपत देख ले, देख ले, मार सारा उठा के बैठ जात अरे बाप रे बाप। हाँ। आए तू हमसे पहिले उतरी नहीं आऊ। हमार नानी ने भाई आऊ, हाँ? तबे देखत रहे। हाँ। तोरा ही सीखे आई आ, तू ही हमार माई आहू कि तू हमका, आ, तू हमसे पहिले उतरी अरे तो मार ऐसे, ऐसे करके देखत रहा। हाँ। देखत रहा, भुला गयो का? अरे बाप रे बाप। बूढ़ भाई बछाउआ के नाम। अरे राम रे राम। आ, हमसे पहिले उतरी है। ज्यादा ना बतिया, तोहरो देखे, ओनहु देखे, सब का देखे रे, का देखे? अरे मेरी, मेरी जात रहू। मेरी, मेरी जात रहू। या खात के, क्या देखे ना लगा, चल दे। उहे करता माई एकर के हे होए, उहे अपन सीखे बा, उहे कहत। हाँ। ऐसे का? हाँ। बहुत लोगन में कब्बे सुनत रहे। का कइ लेबू, का कइ लेबू सुन के? आय, कुछ कइ लेबू? अरे रात जात रहे, हमके देखी थी कितना, कितना कहा देता अरे रात केहू करे जबर रात आई, अपने घरे दुआरे बैठ के बतियावत आई, और रात आई, नून पानी पी के घर जाओ। तो आपन समैया भुलाए ना जाए, चाहे केहू के। हाँ, तू आपन समैया जोगाए रहा, हमरे केहू खेतम ना गई है, तो हमरे ना सुनब केहू के बात। आ का करे नहीं सुनी? आज दूध की धोआ सब जने हो गया, आज बेटवा बिटिया कमाए लागे, बनवाए लेत गया, तो आज बड़ केहू खेतम ना जाए। आ गइन पाछ आइन, पाछ गइन आ गइन, अम्मा कुछ जौन का जौन का भुला गया। अब यहाँ प्रवचन जिन देवै आवा। सुना है अम्मा, तार बेटवा देखत रहे हैं एक दिन, देखा हम कब्बे सुनत सुनत परेशान हो गए, तब जाके आए। जानत हा, जानत हूँ, तार बेटउआ बड़का सिगरेट और ओके बाद दू चार ठो और लवंडा लइके फोन पे बतिया बतियाए। एक आध दो ठो लड़कियो आवत है, कुल बात हमार बेटवा, हमार भतार, हमार खेत, अपने में बैठे, अपने में हगाई, अपने में मूते, अपने में खाए, कवने करेजा फाटता? फाटत ना, देखे बात बतावत है, तू तो लागत है, नोच लेबा मुँह, नोच लेबू मुँह सकता। ए काकी, तू बोला, अतना आइबू धनिया मिर्च मांगे हमरे का की, हाँ? काकी बोलाए? सेंटर तो लगाए हऊ, बुके जात हऊ। का काकी बोलाए? काहे ना बोली है? गली, गली। अपने ना रहे तो मार लड़त रहा, दुनो जने बतियाओ तो पद पे पद। हे दुल्हनी, हाँ? गली गली छुछुआन रही मांगे से। आवाज भाई बड़ी पजबरतिन। ताई क्या ये तोरे नून मरचा याद है जौन दी। अम्मा। अरे वो ना, वो ताई मांगे, आज मांगे ना दिन कहे थोड़ी ना। हाँ, बोले तो बेटा। उहाँ तो कैसे कहा ना आइबा, झाट भर मुरई, बाजार भर हल्ला। ओए हाँ, बहिनी। ओए हैं रच के धनिया, तुम्हारे आई हैं चौदहवा पूजा, चौधरिया आई भाई हैं आज। ऐसन बूढ़ पुरनिया ना देखे कि लेबो करो और लड़बो करे। अरे, अब देख ला। ज्यादा बोलत हन, अब भुला गइन कुल दिन। जब धनिया, मिर्चा, बनी दे दे तनी, हमरे होई तो तू ले लू। अरे, चल जाती हूँ। हाँ। बड़ी धनिया, चुप रहा, अच्छा। ए बहिनी, मैं बा छोहन कह दे से तू हम बहिनी का रहा करती हूँ, माठा डाल दे। इनके भला यार तो दीन, हाँ। नहीं, ये रस, अच्छा, नहीं, ये रस सब आवा खिचड़ी बड़ी का बहिनी? ए बहिनी, तो का खोजत रहे ना, कैसे नहीं आई बैठे? आए डटराइन, तू बिटिया। अरे, ये तोहार बहिन है? हाँ, हमार। अरे, ई कौने के घरे गई रही, कैसे का सीखे बरे? कर, कर, कर करना, हाँ। का करे हऊ, काकी तू कर, तो? कर, कर, कर तो लादे यहीं है। काकी महतारी चिन्हत हईन? अरे, चिन्हत तो हईन कैसे काकी? कर रहे? ई कौन लैंग्वेज बोलत हऊ तू? बोलब ना, आ तू का हमार माई हऊ, हऊ त बिटिया हमार ना। अब ले डॉक्टराइन रहे, हाँ? ऐसे ही आज जब तू ऐसे बोलत हऊ। अरे तोहरे मुँहन बिलुआ पड़िया, किरौना पड़िया, तोहरे पर है रे, तोहरे पर है पढ़े लिखे हऊ बहिनी, हाँ? तनी तमीज कदर से बोला सीख ले। काकी महतारी से ऐसे बोलत। बहिनी पढ़े लिखे हऊ, काकी महतारी यही तनी कदर तमीज से बोला करा। अबहिन के आए रहे, काकी ककिए न कहत रहे। का एन कैसन करे करे, ई कौन भाषा बोलत हन, पहले बतावा। अरे बहिनी, बूढ़ बुढ़ापा हइन, करेन कह दीन त कौन बेजाय कह दीन। कभौ क्यों हमका टोकेस कहेस नाय। ए बहिनी रे। हाँ। कहे तो हम हो कह दे। दोनों जने बहुत गचर गचर करे रहे, का दिन खेतवा में के गए फलनवा ढेकनवा, उहे सुनत सुनत रहे, हमके देखी के के कहत हैं। अब खेतवा में तो बहन परसैया देखा काकी लो, तो वो हाउ गोलका लमग्गा लेके और लाठी लेके जात रहे।